पूजा करती, हमरा पूरा परिवार के सही सलामत रखा रहा। हमार पति, हमार सासू अम्मा, हमार बेटवा में देवरान जेठान देवर, सबके नैहर ससुर के मनई सही सलामत रखे रहा। प्रेम से बोलो विश्वकर्मा बाबा की जय हो। पियर धोतिया बा पियर जनउआ, पूजवा के थाली संग फूल फल सउआ, लेके दिया धूप रोली चंदनवा हो, कि बाबा विश्वकर्मा के दिल से हम करी पूजनवा हो, कि बाबा विश्वकर्मा के दिल से हम करी पूजनवा हो, कि बाबा विश्वकर्मा के दिल से हम करी पूजनवा हो। देवलोक में करे बाबा स्वर्ग के रचना, देव मुनि साधु संत करेला रचना। मूर्ति बैठाई हम सजाइला भवनवा, मूर्ति बैठाई हम सजाइला भवनवा। चरण में धरिला ध्यानवा हो, चरण में धरिला ध्यानवा हो, कि बाबा विश्वकर्मा के दिल से हम करिला पूजनवा हो, कि बाबा विश्वकर्मा के दिल से हम करी पूजनवा हो। इनका के पूजला से बड़े शक्ति ज्ञान हो, इनका दया से उड़े हवा में विमान हो। बनवारी संग गावे मोटका बाबा के भजनवा, बनवारी संग गावे मोटका बाबा के भजनवा, कि बाबा विश्वकर्मा के दिल से हम करी पूजनवा हो, कि बाबा विश्वकर्मा के दिल से हम करी पूजनवा हो। का रे ललकी, कुल गउँवा मेहररुआ का है ये दादा, है भोलुआ के मम्मी और चिंटुआ है बहू, सरपत बहू, कुल कहाँ गई मेहररुआ दादा? का रे ललकी, देखना ये बोलाए नाई रहे पूजवा करे के दादा, कब से हम अगोरत है। अरे बाटू हमारे जीजी, उनके सब घरे वरे पूजा नाई करिहैं जानी। अरे उनके सब बड़े बड़े मंदिर जइहैं, वहाँ जइहैं दुनियादारी। जनबे करतू उनके सबका दादा कवन चीज के बाटे, घर के कौनो चिंता बारी हइये नाई बाटे लड़कन बच्चन के। हाँ, लड़कन बच्चन घर दुआर छोड़ छाड़ के गए हैं। राम जाने हमारे जीजी का थे हुए। भुनियस बहू हमारे जीजी, बेटउआ बड़ा छोटा बाटे, और गजब जीजी वह सज संवर के चली गई सुबरवा। अब बेटउआ केहाँ, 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 केहाँ रोत बाटे, ओकर दादी खिलावत है हमारे जीजी, हम तो देखन बाप रे बाप। अगर हम अपने सलोनिया के छोड़ के चल गए तो ऐसा ना राम जाने हमार सलोनिया के बप्पा या हमार मारतिन, या हमार मारतिन कि हम जिंदगी में ना जाई छोड़ के। ऐसा नहीं ना हमरा सलोनिया के बप्पा कहतिन एक काम कम करा, लेकिन लड़कन बच्चन ध्यान से रखा करा, जाने कि नहीं। माने दादा इतना प्यार से लड़के बच्चे पालब पोसब, ई जीजी काहे लेना। सही कहत है रे ललकी, ऐसे हमारा झिनकुआ का बप्पा जाने भगवान बहुत बहुत बोलालिन, कहलिन, आ तू काम वाम ज्यादा ना करा करो, लेकिन हमारे लड़का के देखा करू जानी। हाँ, ख्याल रखा करू हमार ना सबका। तो का करी मर्दन, अब का कही, लड़के केतना आतंकवाद निकल जाथिन दादा। यहाँ बैठाई हो सो उनके सुरपत के घरा चल गया रहा, राम जाने हम हेरत हेरत तंग हो गए दादा। ई मेर रवाई रोई, ई मेर रवाई रोई कि हमरे रोवे आस नाई गिरे जाने भगवान। कहे कि कहाँ चल गइन हमार बच्चा, कहाँ चल गइन। जानू लड़का, आ ऊ दहिजरक पूत, वहाँ जाके ओकरे घर खेलत रहा। गएन दादा देखन हम त हमरा जीव में जान आए। हम कहन हमरा लड़का आज कुछ होई गो त राम जाने हमारे झिनकू के पप्पा हमें कभो जिंदगी में माफ नाई करतीन। हाँ। कहो ना हमारे जिज्जी, कुल मर्दे इहे चाहत हन कि अपना लड़कन बच्चन के ख्याल रखे, मर्दन के ख्याल रखे, जानियो। आ कौनो बात नाई है, चला पूजा पाठ कइल हमारे जिज्जी, और जेका जहाँ जाए के रहती है कइ ली जाए, अपना सबके तो घसिए भुसो जाए के बाटे। ठीक है, तो पूजा पाठ कइके पानी धानी पी के चला जिज्जी पे घास पाती काट लाई। हे विश्वकर्मा बाबा, हमरे मनसेधू के थोड़ा ज्ञान बुद्धि अकिल दे, दो चार पैसा कमाए, हाँ, अपन खर्चा पानी लड़कन बच्चन मेहरारू देखें, आ पूरा परिवार देखें, उनके बुद्धि सही करे विश्वकर्मा बाबा, सही करे, उन्हें अकिल ज्ञान दे। बड़ा है गए लेकिन अकिल नाई बाटे उनके पास, तनके बुद्धि नाई बाटे, कैसे काम कई जाला, कैसे काम नाई कई जाला। ता द्या विश्वकर्मा बाबा, द्या उनके बुद्धि द्या। हाँ विश्वकर्मा बाबा, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या कि हमरा सब ऐसे बना रही, दोनों पत पत्नी ऐसे हर जन्म में हमार सलोनी बप्पा हम्मा मिलाए, आ हम उन्हें मिली, हमारी यही इरादा बाटे। हाँ, बहुत प्यार करन हमसे वह। हाँ विश्वकर्मा बाबा, हमारा पूरा परिवार के सही सलामत रखे रहे। हमरे कलुआ कुछ अकिल उकिल दे, बहुत फुलगनवा के पीछे भागा था, कुछ ओकरे दिमाग में डालो, ओकर साथ छोड़े दादा। हाँ, वही के पीछे लाग रहा था, दिन रात पढ़ाई लिखाई नहीं करता। कुछ देव ज्ञान अकिल विश्वकर्मा बाबा आशीर्वाद दे, और कुछ नहीं चाही। पूरा परिवार सही सलामत बना रहे और सब कुछ बा हमरे सबके। प्रेम से बोलो विश्वकर्मा बाबा की जय हो। भैया बाबू लोग, आपके, आपके पूरे परिवार को, हमारे वीडियो देखे वाले प्रिय दर्शकों को हैप्पी विश्वकर्मा पूजा।